आज के दिन पूरा देश 26 जनवरी मनावत बा और तू घरे बैठ के पतोह रखावत बाटे। 26 जनवरी, 26 जनवरी, 26 जनवरी। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। चार दिन के बाटे जिंदगनिया, कइले पंचो राम के भजनिया। राम के भजनिया पंचो, राम के भजनिया। चार दिन के बाटे जिंदगनिया, कइले पंचो राम के भजनिया। चार दिन के बाटे जिंदगनिया। कहो चाचा। हाँ हो। चाचा, आज के दिन पूरा देश 26 जनवरी मनावत बा और तू घरे बैठ के पतोह रखावत बाटे। गया ना कौनो स्कूल में 26 जनवरी मनावे? जब कौनो स्कूलवा से बुलावा उलावा आए तबे जाबे मनावे। हाँ चाचा, तुहूँ सही कहत हा, बिना बुलाए कौने स्कूल में जाए। एक बात बताओ, तै काहे नहीं गए 26 जनवरी मनावे कौनो स्कूल में? चाचा, हम तो पढ़ाई लिखाई छोड़ दिन, कौनो स्कूल में जब नाम लिखा होए तब तो जाई 26 जनवरी मनावे। अबहीं कौनो स्कूल में चला जाब तो हुआँ के लौंडे कहिहैं देखा, आइ गए लौंडिया बाजी करे। यही बिना चाचा कहूँ गए ना, हाथ गोड़ बटोर के घरे में पड़ा है। हाँ, तै तो सही कहत है, जुग जमाना बहुत खराब है, सब गलते समझत हैं। हाँ चाचा, एक बात हम सोचत है, काहे ना अपने सब एक काम करा जाए। कौन काम, बताओ? देखा चाचा, स्कूले ना तू गया, ना स्कूले हम गए। कौनो जरूरी थोड़ी है कि स्कूले जा तबे 26 जनवरी अपने सब मनावा जाए। अपने सब गाँव में रह के 26 जनवरी मनावा जा सकत है। बात तो तै ठीके कहत है, लेकिन हमन दुइ जने कैसे मनावा जाए? अरे चाचा, टेंशन काहे को लेता है तू? ये कैसे बोलत है रे? अरे सॉरी चाचा, सॉरी। हमारे कहे के मतलब ये, हमरे रहते हुए काहे तू टेंशन लेता है चाचा? का करा जाए, बताओ। देखा चाचा, हम गाँव जात ही, जौन हमरे के ना लौंडे पढ़ाई लिखाई छोड़ के घरे में बैठा हैं, उनका सबका लियाइ के आवत ही। और तू और तोहार पतोहिया तो हइये यहाँ। हाँ, पतोहिया तो भाई, आऊ कहाँ जाए? हाँ, तो तू मास्टर और तोहार पतोहिया मास्टराइन बन जाए, बाकी हम जितना जने रहब, सब जने पढ़वैया लड़किया बन जाबे। और गाना बजाना कई के, झंडारोहण कई के 26 जनवरी के उन्हें मना लेवा जाए। हाँ लाल, ई तो बहुत बढ़िया उपाय बताया तू। सही ना? जा लियाइ के आवा फिर सबका। ठीक है, हम जाते हैं। तब तक हम अपने पतोहियो के तैयार कर ले। पतोहिया तू तैयार करबे चाचा? अरे मतलब ओका बता दी, तैयार तो हो जाए। वह हम कहे पतोहिया तू कैसे तैयार करबे? ठीक है, तैयार करा फिर। जा, इसे पैसा ले ले, मिठाई और झंडा उंडा ले ले। रहा दे चाचा, हमने तो है पैसा हमरे। ठीक है, जा। ठीक है, पतोहिया तैयार करे रहे। हाँ, हाँ, तैयार कर ले। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। 26 जनवरी, 26 जनवरी, 26 जनवरी। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे, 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 वंदे। 26 जनवरी, 26 जनवरी। ये जोधार चाचा। चाचा, हम सब आइ गए। आ गया? हाँ। लौंडा सबका लियाइ का आई। हाँ। आ गया सब जने? हाँ, हाँ। झंडा यहाँ खोस दे, बैठा जा तो। एक बस पिछवा खोस दे ना। ये सर जी खोती। गुरुजी, झंडा उंडा लगा दे, हम समझने चलते ही बैठे हैं। ये कौन सा हो रहा है? का भा? अरे कुछ नमस्ते पैलगी हो, एक झंडा लगा के अरे हाँ। बैठ गया। नमस्ते गुरुजी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा जा, चला जा। अबे गुरुजी, एक जगह मिठाई लावे भाई, यहीं तो देर में। हाँ, ठीक है, आवे जा। ठीक है। कहाँ बैठी, कहाँ बैठी? 26 जनवरी की शुरुआत हो, सबसे पहले सरस्वती वंदना शुरू करा। खड़ा हो गई दीपक, तू सरस्वती वंदना सुनावा। जैसे आज्ञा गुरुजी। दीपक भैया, नीक सुनाया। नीक सुनाया दीपक भैया। निके सुनाया भैया दीपक। गाई यार, सोचते, हाँ, गावत है। माई बीड़ा वाली, बीड़ावा सवार दे तू, अब बोलिया झनकार दे तू हो। जैसे सोचले रहनी वैसे न धनिया मोर बाड़ी, सावर न गोर बाड़ी हो। ये तर्ज पर लगी है ना? ई का हुआ है? ये तर्ज पर लगी रहा है ना दीपक भैया? तोसे तर्ज के पूछी से? अरे हम बताओ तो, यही तर्ज पर रही ना। ई भी न गावे के मन ना कहत गुरुजी, इन्हें गवाए ला, चलते बैठे अब हम। अच्छा दीपक भैया, वही तर्ज पर लगी रहे ना? वही तर्ज का लगे रहे यार? हाँ, जौन बताए तो कह रही। अंकित, चला कि गाना सुनाओ देशभक्ति तो। हमहू? हाँ। चला। सिंटुआ तो चुप रहे। हाँ, चुप है गुरुजी। जबले सितारा सूरज चांद रही हो, तबले देशवा हमर महान रही हो। अरे याद कर जहिया कुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। यही तर्ज पर लगी रहे ना? या गुरुजी, इनका बताओ तो, इनका जिन गवावा करा। यही तर्ज पर लगी रहे ना? तो का लगी रहे ना? ए गुरुजी, ये नहीं बोला थे बार बार, का जानी का। तोसे तर्ज के पूछा था रे? गुरुजी, ये लगी रहे को? गुरुजी देख ले, फिर टोकत है। फिर टोके यहाँ ये। चुप रहो रे। चुप तो है गुरुजी। एक हाथ गुरुजी ऐसे गवा मन ना कहते, होई गया रितेश पांडे साढ़ू। एक हाथ ना गवा गाय को है। चला बैठा तू, तू आवा गावा। आवा एक देशभक्ति गाना सुनावा तो। गुरुजी, हमका की कविता आवे, कुछ ना आया, पढ़े लिखे में कमजोर है। आवा जवन आवत सुनावा। चिड़िया रानी, चिड़िया रानी, आओ बैठो, सुनो कहानी, जय हिंद, जय भारत। ये तो कबे ते तो तर्जिया पकड़ाओ, मौके ना दे। आ गई तो बार टपल टपल बोलत रहा था तू। बहुत तू तर्ज पकड़ावत हा। तू कह रहा, तू बहुत टिपी टिपी बोलता, मैं तुहुस गवाई थी। गाय दे गुरुजी, हमका तउबे करत है। हाँ, चला गावा। हमें गाई? और नहीं तो सब का? गाय लेहन? हाँ, सब गाय लेहन। ठीक है गुरुजी। उठा यार, उठ तो, उठा था ही। खाता। कौन गनवा यार गाई? कौन गाई गुरुजी हम? का भावे तक बहुत टपर टपर करत रहे? अरे रुका, गावत है यार। कौन गाना गाई गुरुजी हम? गौबे इतना गाना कौन है गनवा यार? ओए, ये गुरुजी इनके अबे तक बहुत टपर टपर करत रहे। कौन सुनाई गुरुजी, हमरे यादे नहीं आवत है। बाबा सिट्टी पिट्टी गुल। नहीं गुरुजी, रुका सुनावत है। पर्वत कहता शीश उठाकर, टिनिनिनी, टिनिनिनी, टिनिनिनी। पर्वत कहता शीश उठाकर, तुम भी ऊंचे बन जाओ। नजर न केकरो लग जाए, tin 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 tin. नजर न केकरो लग जाए, कहीं हुस्न की कोठी में एक नेबुआ दुई गो मिर्चा लटकाई लेओ चोटी में। अरे गुरुजी, तुहू तर्ज पकड़ावत हा। ई तर्ज पा है ना? हाँ गुरुजी, यही पर रही। चला अरे जा। गुरुजी, तुहू हमसे बड़ा तर्ज बड़ा निकले। हम कहे, बहुत तनिक तर्जिए पकड़ाई ले। जा मिठाई उठाई लाओ, बांट दे, लौटन के छुट्टी करी जाए। ठीक है गुरुजी। जा लेके आओ मिठाइया। ठीक है, लाइन ना आवे का? नहीं, मिठाइया जा लेते हो, देखो इसे। ठीक है, लेके आओ तो। ए यार, मिठाइया खाई ली, तनी तनी मार दे। एगो नेमुआ, एगो नेमुआ, दू चार गो मिर्चा लटका ला चोटी में। एगो नेमुआ, दू चार गो मिर्चा लटका ला चोटी में। ले गुरुजी, मिठाई आई गया है। ए, सब जन लाइन लगावा। लाइन लगा दे। ले गुरुजी, मिठाई ले ले। इन्हें सबको बांट दे गुरुजी। हाँ, हाँ, बांट दे, सबको बांटा। ले आओ मिठाई थाई। हाँ, तुम मिठाई ले। अरे, सब मिठाइया खाई गए का? कितना तनी तनी देता अरे, दिन तो इतना, अब ना आया है। कहा यार, कितनी तनी तनी मिठाइया दे रहे हैं यार। हाँ यार, लागत अकेले खा ली यार। माछी के मुंह जैसे दे रहे हैं। हाँ यार। चलिए, गुरुजी से पूछी जाए, देखी तो कितना दे रहे हैं। हाँ, चला, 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 आओ, चला। आओ। अरे, कितना तनी मिठाइया दे यार। अरे यार, भाग, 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 भाग। चला, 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 चला। अरे यार, मारे न तो। चला, मिठाई तो खाए के मिली। हेलो दोस्तों, आप सभी को गणतंत्र मंजन। दोस्तों, आप सबको हमारी तरफ से 26 जनवरी की शुभकामनाएं। जय हिंद दोस्तों, आप सबका स्वागत है हमारे यूट्यूब चैनल क्रॉस कॉमेडी में और आप सबको 26 जनवरी गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। आपका दिन मंगलमय हो और अगर आपको वीडियो हमारा पसंद आए तो चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और कमेंट में बताएं कि वीडियो आपको कैसी लगी। धन्यवाद।